अबहीं बहिनी कोई आए ना है बिटिया के देखे वाले। आ देखवैया आवैया रहे। अउ कब्बे से ना अगोरित हन, अभी कोई ना आए। कुल कब्बे ना आए, बरिया पकौड़ी बनाए हैं, सरान जात है, कोई अइबो ना किहे अभी। का करी बहिनी, सुबेरहिन देवरानी हमरे गोहराइन ही कि चलो कुल्हे बनाए डारो। बनाएन है दाल, चावल, सब्जी, पूड़ी, बरिया, दुइ तीन मेर के सब्जी बनाएन है, दुइ तीन मेर के बरिया बनाएन है, पापड़ भूजेन है, चाय वाय बनाएन है। अभी कोई अइबो नाहीं करे। आ जाते तो खाए लेते, छुट्टी हो जात, बिटिया के देखाए हो जात, देखो केने पसंद है कि नाहीं बिटिया। हाँ, यह लखित है रास्ता, अभी अइबे नाहीं करे कोई। लागत है कि यहै घरा होए। हमार माई यहै एड्रेसवा बताइन हा कि यही मेरे घरा है। ई मेहररुआ खड़ी लागत है, इन्हीं घरा के हुए, लाओ पैलगी कइ ली। चाची, पाँय लागी। खुश रहा भैया। अरे, कहाँ रहत हो? अरे, हम अपने घर से आयन है। ई बताओ कि यही घर बिटिया के देखाई है, तो हम देखा आयन है बिटिया के, हमरे सदिया तय है हियाँ। अच्छा, अच्छा भैया, तो तू देखा आए हो भैया, तोहरे सदिया तय है, तू लड़कवा हो। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, तो बैठो खटिया पे बैठो भैया। अरे तो भैया, और हाल चाल का हो? कुछ आवे जाए में दिक्कत परेशानी तो नाई परा? ठीक ठाक चला आए भाई? नाई, नाई, कौनो दिक्कत परेशानी ना है, हम आराम से चला आयन है, कौनो दिक्कत परेशानी नाई बा, रास्ता पूछत पूछत चला आयन है। अच्छा तब भैया बैठो, और हम जाई पानी पत्र ले आई, पियो खाओ आराम से, इतना दूर से आयो है। नाही चाची, हम पानी वानी ना पीबे कुछो। आ हम बिटी वाला बला लो देख ली, अब हम देखी पहले पसंद करी तब फिर आगे बात बढ़ाए। और आप के हो बिटिवा के? अरे भैया, हम बिटिवा के बड़की अम्मा होई। आ हमार बिटिया बहुत नेक ही, जाइत हन अबे बलाए लेके आइत हन, देख लियो। तो ये बताओ भैया, अकेले आए हो, तोहर माई दादा ना आए हैं कोई? माई दादा तोहरे आवा आई रहा तो ना आया है? नाई, कोई ना आया है, हम अकेले आयन है। देखे, पहले हमें पसंद रहे, हमें ब्याह शादी करे के है, तब माई दादा तो बाद में देख ले हैं, पहले हमें तो पसंद करे दियो। हाँ भैया, यह बतिया सही है। ठीक है भैया, जाइत है बला लेत अपने बिटिया के यहाँ। बिटिया के बलाए लेत हैं, बिटिया के माई के बलाए लेत हैं, देख लियो, बातचीत कर लियो। अरे बिटिवा के माई के का जरूरत है, बिटिवा के खाली बलाए लाओ, और माई के कौन काम है? पहले मैं बिटिवा से बातचीत करी, बिटिवा पसंद होई तब और सबसे बातचीत करबे। अब पहले बिटिवा से हमें जरूरत है ना। अरे भैया, सबसे जरूरत है, बिटिवा के माई हुए तब जरूरी है सबसे बात कही करे में है। हम तो बिटिवा के बड़की अम्मा हुए, हमार कौन भैया, लेकिन सगी अम्मा मगर अभी वही ही, तो जाई दोनों का बलाई ले सके, देखो सुनो, बातचीत करो। अच्छा ठीक है, जल्दी जाओ, हमें समय ज्यादा ना आए है, जल्दी जाओ। चली बहिनी, बिटिया खाली है, तैयार करके ले आई। दामाद आए गए हैं, देखा बिटिया के हमरे पसंद कर लिए, ब्याह शादी तय हुए, हाँ नहीं तो। ई तो मोट कन एकर बड़की अम्मा ही, तो एकरे लागत कुल घरा भर मोटे मोट होइहैं। वैसे बिटिवा होई गोबरे खेप खतन, काव हमें पसंद परी। यह मना कहता उठ के भाग जाई, लेकिन अब बिटिया देखे आने तो बिना देखे ना ठिकात है। देख ली। अरे, ऐसे पहले हम 14-15 लड़की देख चुके हैं, हमें पसंद ना आई मिली ही। अब इन्हीं खियान देखे, पता नहीं पसंद परत है कि ना आए। बिटिया का आई तो बताई। हेलो भैया, देख लियो हमार बिटिया यह हुए, हमार बिटिया बड़ी सुंदर है, देख लियो। नमस्ते कह लो बहिनी। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल है? ठीक है सब, आपन हाल चाल कहो। जाओ बहिनी, खटिया में बैठ जाओ, जाओ दोनों जने बोल बतुआए लो, ब्याह शादी करे के, जाओ दोनों जने बोल बतुआए लो। अरे बाप रे बाप, ई तो बड़ी नीक बिटिया ही, बहुत छल्ला वल्ला कटा ही, बड़ी गोरहर ही। अरे हमें तो बड़ी सुंदर बिटिया लागत ही हो। ला कुछ बात बात कही करी, ऐसे पूछी उछी, देखे कौन मियार कहे एकर चाल ढंग। अरे ई बताओ, कितना पढ़े वढ़े हो? हम दोपहर तक पढ़े हैं। आय, ई कौन पढ़ाई? दोपहर तक कौन पढ़ाई होत है? हमार माई दादा हमें दोपहर तक पढ़ाए हैं, तो हम दोपहर तक पढ़े हैं। अरे भैया, बोल बतुआए लियो। आजकल जो जमाना यह है कि लड़की लड़का जब पसंद है जाना, सबका पसंद है। दोनों जने बोल बतुआए लियो, तब आगे बात बढ़ाओ। अरे चाची, हमें लड़की पसंद है, अब हमें का पूछे जाचे के है, हमें पसंद है। अब पंडित बुलाओ, ब्याह का दिन ठिकाना धराओ, अब शादी जल्दी कराओ। हमें लड़की सब पसंद है, अब आगे और बात बढ़ावे का जरूरत है? जल्दी से शादी कराओ, बिटिया के हमरे घरे पठाओ। हो रे भैया, हमार बिटिया तुहका पसंद ही, तब तो बड़ी बढ़िया नीक है बात भैया। अब जाई लड्डू उड्डू लेके आई, मुँह मीठा कराई। अब हमरे बिटिया के ब्याह तय होइगा, अब तो बड़ी खुशी वाली बात है। अरे बिट्टी, तुहू का पसंद ही लड़का कि नाय पसंद है? हाँ बड़की अम्मा, हमहू पसंद है। ठीक है बहिनी, चलो अब आगे पंडित का बुलाई, बातचीत हुए, दिन ठिकाना धरे शादी ब्याह के। अब सब दिन ठिकाना धरे के ब्याह शादी हाले ही होइ जाए, हमरे बिटिया के रे हल्दी लाग जाए बहिनी। हाँ, यही दिन का इंतजार रहा। चलो बहिनी, बहुत नीक है, ब्याह तय होइ गा।